ए भइया, वाह। देखा, इस समय वर्तमान कलयुग चलत बा। वाह, वाह भइया। लेकिन ये कलयुग में का का होत बा? कैसे? ये कलयुग सबके ऊपर सवार बा। अरे अब ना पूछो भइया। कैसे सवार बा? कैसे सवार है? ए, चढ़ी कपरवा बोले ना, ए, चढ़ी कपरवा बोले ना, बाटे कलयुग के पहरवा, चढ़ी कपरवा बोले ना। कलयुग के पहरवा, चढ़ी कपरवा बोले ना। बाटे कलयुग के पहरवा, चढ़ी कपरवा बोले ना। ए, चढ़ी कपरवा बोले ना, चढ़ी कपरवा बोले ना। कलयुग के पहरवा, चढ़ी कपरवा बोले ना। बाटे कलयुग के पहरवा, चढ़ी कपरवा बोले ना। अरे सगई बेटवा बाप के अपने बिटिया का गरियावे। वाह। सगई बेटवा बाप के अपने बिटिया का गरियावे। अरे दादा अबहीं जिंदई बाटे, अरे मोछिया साफ करावे, जो है मर्दन के सिंगरवा, चढ़ी कपरवा बोले ना। जो है मर्दन के सिंगरवा, चढ़ी कपरवा बोले ना। जो है मर्दन के सिंगरवा, चढ़ी कपरवा, चढ़ी कपरवा बोले ना, चढ़ी कपरवा बोले ना। जो है मर्दन के सिंगरवा, चढ़ी कपरवा बोले ना। जो है मर्दन के सिंगरवा, चढ़ी कपरवा बोले ना। अरे जींस के पैंट पहिर के लड़किन चले चाल मतवाली। अरे वाह। ए भइया, आय? आजकल जवन पहराव लड़कन के बा, हाँ, हाँ भाई। उहे पहराव लड़की अपनाए ले। हाँ, सही है। कहना बा। लौंडा सारे में लेगी पहिरता है। अच्छा। ए, चपका चपका लेगी है जान। हाँ, सही कहा था। कहा था। अरे जींस के पैंट पहिर के लड़किन चले चाल मतवाली। हाँ। और बिना बियाहे बिन गवने के, अरे दिए ओठ म लाली, और चलत ही उड़ावत अचरवा, चढ़ी कपरवा बोले ना। चलत ही उड़ावत अचरवा, चढ़ी कपरवा बोले ना। चलत ही उड़ावत अचरवा, चढ़ी कपरवा बोले ना। चढ़ी कपरवा बोले ना, चढ़ी कपरवा बोले ना। चलत ही उड़ावत अचरवा, चढ़ी कपरवा बोले ना। चलत ही उड़ावत अचरवा, चढ़ी कपरवा बोले ना। अरे लाज लिहाज धोई के पी गईली है अब कई नारी। अच्छा। आजकल के नारी सब लाज लिहाज धोई के सब पी गए। हाँ, हाँ, चीनी मिलाएगी भाई। हे, वाह। लाज लिहाज धोई के पी गईली है अब कई नारी। सब दिन सूट पहिरिन मइके मा। हाँ, हाँ। अरे सिखिन न पहिरे साड़ी, और पहिरे ससुरे मा सलवरवा, चढ़ी कपरवा बोले ना। पहिरे ससुरे मा सलवरवा, चढ़ी कपरवा बोले ना। पहिरे ससुरे मा सलवरवा, चढ़ी कपरवा बोले ना। चढ़ी कपरवा बोले ना, चढ़ी कपरवा बोले ना। पहिरे ससुरे मा सलवरवा, चढ़ी कपरवा बोले ना। पहिरे ससुरे मा सलवरवा, चढ़ी कपरवा बोले ना। अरे शादी तय करते लड़का की, तो लड़की देखन जाते। बाबा। ए भइया, आय? आजकल ये कलयुग मा, हाँ। अगर बेटवा के बियाह तय करिहे ना, वाह। कहिहे सबसे पहले लड़की देखब। हाँ, सही है। और लड़की हमका पढ़ी लिखी चाही। और का, पढ़ी लिखी चाहबे करी भाई। और बेटवा चाहे ताले में कटिए लगावत हुए। वाह, लड़की पढ़ी लिखी चाही। पढ़ी लिखी नहीं, पढ़ी लिखी। अच्छा, अच्छा, अच्छा। हे, सॉरी। लेकिन देखा कहना क्या बा, शादी तय करते लड़का की तो लड़की देखन जाते। अरे बेबस लाचार खड़ी दुल्हनिया, जब लड़की देखे जइहें भइया ना, हाँ, हाँ। एक बोलेरो पूरा भर लेइहें एकदम। और का? लड़का के पिताजी, महतारी, चाचा, चाची, नाना, नानी, मामा, मामी सब ही। या भाई। हे, जब लड़की के दुआरे पहुँच गए ना, हाँ। पलंगा बिछा बा बढ़िया। और का भाई, यही पर एकदम। और मेवा मिष्ठान तो बहुते बा। अरे, मिठाई, मिठाई यार। समधी बेचारे मोछ फटकारे बैठा है, चश्मा लगाए। या। हे। बा। और देखा, अब लड़की बेचारी बेपर्दा रही है। एक ठौरे थरिया में पान वान लइके पहुँचती है। हाँ, हाँ, कहिन भैया, किंचा वैसे उठाई दियो, किंचा मुँह दिखाई पड़े। अच्छा। दुल्हनिया के। हाँ, हाँ, काहे मुँह देखात नाय बा? वही देखे गवा यहाँ तो भैया देखी नहीं। हे, लेकिन कहना बा। कैसे? शादी तय करते लड़का की तो लड़की देखन जाते। वाह। अरे विवश लाचार खड़ी दुल्हनिया, अरे बुढ़ऊ चभर चभर बतियाते, और जेठवा बहू क लखै चेहरवा चढ़ि कपरवा बोले ना। जेठवा बहू क लखै चेहरवा चढ़ि कपरवा बोले ना। जेठवा बहू क लखै चेहरवा चढ़ि कपरवा। चढ़ि कपरवा बोले ना, चढ़ि कपरवा बोले ना। जेठवा बहू क लखै चेहरवा चढ़ि कपरवा बोले ना। जेठवा बहू क लखै चेहरवा चढ़ि कपरवा बोले ना। ए भैया। हाँ। बुढ़ऊ कहत है कि हमका 51,000 तिलक, हाँ, हाँ भाई। एक हीरो होंडा गाड़ी, या। हीरो होंडा गाड़ी, 51,000 तिलक, सीकड़ अंगूठी। हाँ, अलग से। और गुल्लिया? गुल्लिया तोरी ताई बनवाई देंगे। हाँ, हाँ भाई। गुल्लिया का करी है? नहीं, नहीं, पहले गुल्ली भाई चलत ही रही। अच्छा। और का? गुल्ली चलत रही? हाँ भाई, पहिरी जात रही, बहुत जने पहिरत रही। बाबा। और लड़की के बाप बेचारा देव बदे तैयार होइ जात है। का करे, आखिर बियाह कराइन के बा। लड़की के पिताजी कहत, समधी जी, कौनो बात नाय बा। हाँ, हाँ भाई, सब मिले। जौन जौन मांगत हा तौन तौन देब। और का? सही है। चाहे हमें कर्जे रहे के पड़े। फिर का? चाहे केहू से कर्जे लेके पड़ जाए। ना होए तो हमरे मास्टरे से ले लिहा कर्जा। भाई, ये कर्जा दिए मांगे हम। लेकिन कहना क्या बा? कैसे? ए भैया, जब लड़की अपने ससुराल पहुँचती बा, बाबा। तो का करती बा? कैसे? अरे दुलहिन दिन भई कोहबर साजे, अरे बूढ़ा रोटिया। लड़की कहती है कि हमार बाप इतना इतना दहेज देहे बा तो तोहरे घरे काम करे खातिर। हाँ, वहाँ रोटी बनावे नहीं आई यहाँ हम। फिर का? अरे दुलहिन दिन भई कोहबर साजे, अरे बूढ़ा रोटिया पुअवई, अरे काम काज एक मने न भावई। बाबा। अरे 8 बजे ले सुअवई, ओहो। बोले पई करई झगरवा चढ़ि कपरवा बोले ना। बोले पई करई झगरवा चढ़ि कपरवा बोले ना। बोले पई करई झगरवा चढ़ि कपरवा। चढ़ि कपरवा बोले ना, चढ़ि कपरवा बोले ना। बोले पई करई झगरवा चढ़ि कपरवा बोले ना। बोले पई करई झगरवा चढ़ि कपरवा बोले ना। अरे नई पतोहिया जब घरे आवे, इंग्लिश में बात करती बा ना। और का? नई पतोहिया जब घरे आवे, अरे ओ my dear बुलावेला, अरे सासू से बैठी गोड़ दबुआवे, ससुर से चूल्ह पतवावेला। सासू से बैठी गोड़ दबुआवे, सासू से चूल्ह पतवावेला। सासू से बैठी गोड़ दबुआवे, सासू से चूल्ह पतवावे। सासू से चूल्ह पतवावेला हो, सासू से चूल्ह पतवावेला। सासू से बैठी गोड़ दबुआवे, सासू से चूल्ह पतवावेला। सासू से बैठी गोड़ दबुआवे, सासू से चूल्ह पतवावेला। ए भैया। हाँ। दुलहिन कहत बा कि हमार पिताजी इतना दहेज देहे हैं, तोरे घर में काम ना करब। लेकिन आजकल के लौंडन के का हाल बा? का हाल बा? अरे शादी होत ही सढ़वाने से बबुआ रिश्ता जोड़े। हाय, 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 हाय। हमरे नक्कारा मास्टर भैया सढ़वाने बहुत जात है। अरे ना पूछो, ना पूछो। हे, एक दिन सढ़वाने पहुँचा रहे। या। अब आँख दोनों एकदम लाल लाल। या। लेकिन देखा कहना बा। इनके अखिया ही खूनी बा। अखिया इनके खूनी है। हाँ भाई। कातिल बा? हाँ, हाँ। अच्छा। हे, लेकिन देखा आजकल के लौंडन के का होल बा मास्टर। अरे शादी होत ही सढ़वाने से, अरे बबुआ रिश्ता जोड़। वाह। अरे घुघुरी भेजे सढ़वैनी का। ओहो। अरे बहिन से नाता तोड़े, छोड़े बिटियन के त्योहरवा चढ़ी कपरवा बोले ना। छोड़े बिटियन के त्योहरवा चढ़ी कपरवा बोले ना। छोड़े बिटियन के त्योहरवा चढ़ी कपरवा। देवता करते हूड़। ओ हो हो हो। आजकल अइसन जमाना बा। हाँ, हाँ भाई। कतो यानी भागवत बैठी होय, रामायण बैठी होय, कथा होत होय, त केहू जाए के ताईं तैयार? के हुआँ जाए, पूछो ना। अब साइत या कतो सुन लिया कि नौटंकी नाच बा। ए, ऑर्केस्ट्रा हुए। अब ऑर्केस्ट्रा अगर सुन लिए भइया। चार ठौर आवत यहाँ है। अरे तो चाहे फिर 50 किलोमीटर हुए पहुँच जइहैं। ना पूछो भइया, वैसे होते हुए जाए निकल हुआँ। अबहीं कलिया नहीं परौ रहे नौटंकी नाच, चार पाँच जने पहुँच गए रहे। अरे बहुत मनई भाई, हुआँ जगह ना रही भइया। जगह ना रही? जगह ना रही। तो उहै कवि जी को लिखना पड़ा। अरे कथा भागवत कतो हुए तो श्रोता करते हूड़। अरे नाच नौटंकी जब हुए और गिने मिलई ना मूड़, और जाई ना बिना सुने कहरवा चढ़ी कपरवा बोले ना। ना बिना सुने कहरवा चढ़ी कपरवा बोले ना।